अरे सारे, उठा लइ गए एकदम से, बतावा, ई हाल यहाँ। सारेन ओसके कभो न देइहें, कभो न देइहें, जब सींचे के रहे, और जब ना सींचे के रहे, तो सारे मारे भर देहें, डुबोर देहें खेतवो हमार। बतावा सारे कहीं का, उतनी दूरी दूरी तक एको नीन के गेहुओ ना देखाता, बतावा। मारे यहाँ उठा लइ गए सारे एक नंबर के यहाँ। तो का जानी कौन कटाइस है ससुरुआ, अगर मिल जाए ना, यही खुरपवा ला है ना, छोट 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 ओकर सारे टुकड़ा कइ दी काट काट के सारे कहीं का। बतावा ले, पूरा मारे यहाँ एकदम हेंगावे के लायक कइ दे है एकदम से, जैसे अब गेहूं के सीजन में सारे धान लगावा जे सारे कहीं का। मारे यहाँ भर दे यहाँ, मेड़ी न मेड़ी एको न पता होइ गया ससुरी। बतावा ले। या अउ केहू केहू तो बचा हुआ है सारे कहीं का, लेकिन हमार जौन यहाँ व्यापार जेके बचा है, ओके बचा है। और सारे कहीं का इतना पूरा गाटे न पता होइ गया है। उठा लइ जात हैं सारे, नंबर एक के हरामी हैं सारे परसनतापी। अगर सारे मिल जाए ना, इनका कुत्तन का सारे इनका जौन मरान मारी ना, अब पियरा कलिए सींच के गए रहे, पियरा फिर से भर देन सारे। पैसा लाग फालतू है के सारे कहीं का नुकसान होइ गया। अब का बताई नहरवा वालेन का, ओसके आराम से राजा बाबू खान आराम से बैठा रहिहें तनिया आए के। और जब सारे कहीं का कुछ ना होए के रहे ना, तब भक्क से पेल के दे दिए घम दे। पानी इतना दे दिए कि नहर सहर टूट के दूसरे वाले में चला जाए। अरे सरऊ जौन हमरे वाले में कटाए हैं ना एक दिने, हमें तो इनके टंगरिये तोड़ दी थे हम। सारे कहीं का पानी पानी कुलीन होइ गया है यही में। बताओ, फरुआ लेके आओ ना आओ, सब बेकार होइ गया। इतना मेहनत से सारे कहीं का सींचे ऊंचे रहे सब, मारे नाश कइ देन एकदम से। अबे कहाँ सींचे लायक भा भैया था? पेल के पनिया कहाँ कहाँ चला गया है? पनिया उतना समुंदर देखात ना, ना वहीं पेल के कहा था पनिया कहाँ चलावत है? हाँ? तो जैसे है, एक नंबर के अनुवादी है। हाँ, अब तोरो भर दे होत, काश मजा आ जात। परसनताप, परसनताप साथे हो, समझे? भर देख रहे हैं ना? हाँ। अब भाई फरुआ ना लाए, अबे देखा कटाई तबे, तोरे वाले में अब मेड़ी बांध दी सारे कहीं का। ठीक है, अच्छा, हाँ। बांध दे। पूरा पानी जा। हाँ, या देखा। ई तो काम अच्छा करे हन जे कटाए हन, ना? और तो सही है। एकदम बढ़िया काम करे हैं। बताओ, सारे गाँव में हमरे वाले में जने कटाए रहे, अगर वह मिल जाए ना, तो सारे टंगरी तोड़ देब हम। मिलत पहले भाई। जा पे कढ़ाई वाला, ये देखियो, हम ससुरी। हाँ। या भाई बनाए दे हैं एकदम से। ओ, इतना रिच्ची रिच्ची पानी आवता, तबे कहीं का होई गया सब पनिया। रुको जरा, सबर करो। बारिश के पनिये ना आवता सारे कहीं का। मारे यहाँ पूरा डुबा गया, प्लाट पूरा नाश कर दे हैं एक नंबर के। आलू सालू सब डुबो डबार दे हैं सारे कहीं का। अब ओमा इतना बड़ा बड़ा आलू होए। हाँ। एक दिन चला गए। बतावा, एकर नलिया छाऊ करे परे का लागत है पूरा। का हो, ई का करता हो? आय? ई का करता है? देखा नाना, पूरा खेतवा डूब गया है। आय? डूब तो गवा है। अच्छा, ये बताओ, कलिया कहाँ रहा तू? कलिया हम रहे नहरे पा। नहरे पे रहा? हाँ, यही नहरे पे बैठे रहे, नहर। वही नहरे पे बैठे रहे? का भा, हाँ? यार, घरवो रो ना कट रहा है। के कटाए गए यार, समझ में ना आवता यार। पूरा देखा था, पूरा गेहुआ हुआ डुबाए देहन। हम ना आए होइत, कटाए ना होइत, सारे के कसब का तो बतावा, हमार पूरा गेहुआ खराब हो जात। वो तो गेहुआ खराब हो जात। अगो हमार खेतवा रहन, हम कहीं सींच लिया अपन। का कहा? खेतवा हमारा ना अगो ना, वही सींचे लागे ना है। अच्छा, मतलब तहिन कटाए रहे का? का, हम पूरा ना कटाए ना। हाँ। हम तो इतना दूर कटा रहे नहरवा वहीं। नहरवा मन से? हाँ। बस उतने दूरी से? हाँ। उतने दूरी से कटाए रहे? अरे रुक जा, बांध दी वगैरह, अखी ना भामा खेतवा। बांध देबा? हाँ। बांधबा तू? एक ही बांधे दे बस, एक ही। अब भाई चला जाना, जोन जोन फरुआ मारब ना, पूरा नाश कर डारे, उतना का बतावा, खेत पूरा हमारा बर्बाद कर दिया एकदम से। अरे एक खेपा बचा, वो बांध लेना, सींच ली, सब खोल दे ज्यादा गढ़ा में। ओ, एक ठी तू बंधबे? हाँ, ले लाओ बांधा। तेरी हरामी की बता, यहाँ पहले यार, यार, भाई मारे क डराती है तू, मारे क डराती है? यार, चांटा ना लागो ना तो भाई, जौन मुक्का मारी तो का मुक्का मरता का? तू ना चांटा लाग गवा हाथे में। अरे भाई, अगर तू हमरे गाँव ना होता ना, पुलिस बुला के तोका पकड़वा दी हुई, जान ले। अब हमारा दिमाग तो खराब ना करे, हमें बांधे दे, हाँ? ये हट जा, कहते ही बता देते ही, छोड़ दे फरुआ, फरुआ में हाथ ना लगाया, हाथवा तोड़ के बैठा देता है एक बारी। अरे जब कहा थे हमका एक खेत सींचे का समझ में ना आता तो रे। अच्छा पहले बता, पूरा नहर कटा दे हरामी कुत्ता, पूरा नहर कटाए है। हाँ तो। और पूरा देखा था, पूरा चवन डूब गए। अरे सबसे का मतलब, हमका अपन सींचे का दूसरे भाग, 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 भाग दिया कि नहीं? भाग जा सारे ना, अंदर फरुआ में, भाग। अल्लाह, बड़ा हरामी है। आज के बाद दिखाई पड़े ना, मारिन डारब इनका। हरामी है। पूरा खराब कइ देना भैया, यहाँ बांधा है। बांधे ना देवे, एक एक बिच्ची बिच्ची पानी उतार देवे हम मन से, बताए देते। हाँ।